दुलहिन रहे बीमार, निरहुआ सटल रहे। आहा! कहाँ गयो? छोटकी! अरे, लेके आओ पानी वानी, खेते में से आइ गेल हम। आओ, ले आओ पानी वानी पी ले। लाओ कुछ पानी वानी पी। नई नई ब्याह भय है भैया, आए हैं, देखी का सही। छोटका, ओ छोटका, अरे पानी पत्ता ले आओ, आए रहे, बैठा है 1 घंटा से। आई तो आई गयो। हाँ, आई गन। आई गयो। कब आयो है खेतवा से? अबहीं आइबे किहेन, 1 घंटा होइगा। ले पनिया पी ले। ई का लायो? पानी के चलाए के नला पर पी लियो। यही पानी है, ऐसे लावा जात है? जा नल से लेके आओ, देखे। जीव कचुआ, जीव तो क्या लाए हैं पानी? अभी 4 दिन से आए, संस्कार दौड़ा, नहीं है दौड़ा, तोरे। हमें परेशान करे रहे। कुछ संस्कार नहीं है तोरे अंदर। नहीं पढ़े लिखे हो, कम से कम ये तो सीखे हुए हो कि पानी लेके आओ, गिलास लेके आओ, खाली पकड़ा दियो। का भाई? पानी आया होगा। सादे पनिया पी ली? तो का बस वो खातिर सारा काम बनाए थे, तो मैं खवाई। का कुछ आवा नहीं टेकरिया में ही है? अब है तो मैं खोल लेती हूँ कुछ। जा खोल लेके आओ जाके। अपने मालिक के लिए। और ऐसे लेके आवा जात है? तब कैसे लावा जात है? अरे कुछ प्लेट वलेट में हन धइ लेके आवा जात है, साथे कुछ मर मिठाई। प्लेट में लेके आवा जात है? और का? जाओ लेके आओ, अरे लेके आओ। ऐसे दे दे तेरे। जाओ लेके प्लेट में लेके आओ। अब मिठाई साथे लेके आओ। ले आओ यार। का बताए, हमार किस्मत फूट गए। हम जाना रहा कि ठीक ठाक हुई हो। देखो, हमारे घर के कोई से उन्हें बता दी था, हाँ। जाओ, जाओ। किस्मत में हमरे लिखा रहा, काटब तो मुंगेटवा करबे। चालू किया। बात कही गई, फिर पर बड़ा टूट गया, या का नहीं सुनाई पड़ते। लियो पानी पियो। मन नहीं करा जातो घर से आए के। लियो। लियो पानी पियो। लियो तेरे माँ लेके आए ना, पी लियो। बरबराओ, बरबरान रहो। चलो। तब का करी? अब सादे पनिया लाए हैं, पिए ले थे, और का करबे? तब अब्बे तोरे कते काला जाम लेके निकाली थे। और का? काला जाम हो का करी? आए के चौका तुरंत लागियो, देखो नहीं काम धाम करी थे। अपने खइबे हो का? तो वो खायो, वो हम रोते हैं। हमार पप्पा घर से पिटेगा देखी ना तो तू है ना खाई देते। ठीक है, तोहार ऊपर तोहार मिठाई दी है, तुम खाओ अकेले। चलो। जाई तो काहे तने चिल्लात हो? चढ़ जाओ। काट काट बनावे कि रोक रोक कर? Oh no! ओ छोटका। हाँ भाई, हल्ला मचाया हो। अरे जूता ले आओ, चलिए हम गोंडा। जाए तो गोंडा। अरे यार देखो, तुम्हारे ससुर आए हैं, नल चलाए नहीं पावत है, इनके ते कपड़ा उपड़ा छान दिन करो। का करी हम? का करियो तू? हाँ। ससुर तोहार है, का करियो, हम जाए थे तो देखे रहो। हाँ। देखा तू तो मैं चलावत नहीं, चलाए नहीं पावत है, तो चला दियो। जो जूता। ई का लायो? जूता लाए। ई का बा? तेरे हुए। दादा, किस्मत फूट गए हमार, अनपढ़ ब्याह करके। भाई लोग, बाहर से अगर ब्याह होई, तो देख ताक के ब्याह की हो। या देखो लेके आ रहे हैं हम। अरे किस्मत में हमरे आग लाग गई, तू काहे खाए के भड़कावा। जुतवा पलटियो लेके आए हैं, गोंडा से पुरान के दो, गोंडा से पलटिया भी कल ही लेके आए ना, धनतेरस तो कह रहे कोनो चिल्ला तो प्लेट हम लायो, हम लाए दे दे तो अब पुरान हो गया, नवा हो गया। जाओ महाराज, जाओ, जाओ, हम जूता पहनी जाई। जाओ, घर पर हो जाए के कहूँ। जाई तो है। क्यों कच्चा करे? क्यों कच्चा कह दियो? पता नहीं क्या देख के आज नहीं जाना रहा। साथ में जिंदा। क्यों हमारा कच्चा भैया? भैया लोग, बर्बाद कर दे हमारे। अब देखे हो आपन आपन ब्याह संभार के किहो, पहले देख लियो लड़की, अनपढ़ न किहो, कुछ पढ़े लिखे रही तो उनसे किहो। कच्चा भैया। गया जीव हमार इनके चक्कर में। अब बुढ़ऊ के सेवा कीन करो, देखो अपने बूते धोती छाँटत है। छाँटे जो। का ससुर है। आए के तुम्हें दुई हैंडल मार देहो तो कोई खाए ना दी। तू छाँटो। दिन भर वही घर में मोबाइल, वही मोबाइल। जाओ भगवान, का जनी के मोबाइल बनावे वाले, तुहूँ के खटकेरवा सुन लिए। वही मोबाइल, वही मोबाइल, जब तक पूरा चार्जिंग ना उतर जाए, तब तक देखब ना बंद किहो। No, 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 no. कहाँ गए रे? चली गई घर दुआर छोड़ के का? हमार मोबाइल का किहो? ये का हमार मोबाइल हो, चार्जिंग उतारे हो, वही एक पिक्चर, वही, वही। का ई कौन पिक्चर देखे में बाजी हो? तोहरे मोबाइल से हम ना देखी तो समझे कि नहीं? ना, तार बाप दे तो दीदी के मोबाइल लिया। तार बाप दे तो दी है। बाप रे, हमरे में जा बता देते। अब ले आओ मोबाइल, या हमार ले आओ, तो हम हम तार मोबाइल ले, हम अपने दीदी मोबाइल देते थे। ओ दीदी का बताई, तुम्हें का बताई? मोबाइल हमार का घर तुझे? अब जो पप्पा हमरे आवत है, पप्पा बताए। अब तू ले लो। मोबाइल हमार का तुझे? हम तो नहीं तो मोबाइल का तुझे? मोबाइल का तुझे?